अरे दादा, जैसे कुछ महकत बाटे तेलहुस तेलहुस। काव है महकत बाय? देखी तो तनी। कौनो कुछ कहूँ लुकवाए के धरे बाय का? जैसे समोसा महकत हुए। यह देखो दादा, ई का हुए? समोसा। अच्छा, मने हमरे चोरी चोरी समोसा लाए के खाए जात बाय। कौन ई समोसा मंगवाए के खाए लिहिस? कौने के इतनी हिम्मत? बड़की, ए बड़की, छोटकी, ए छोटकी, मझिलकी, कौन समोसा मंगवाए रहा रे? कौन समोसा मंगवाए के खाए रहा? रहि जा नानी, हम जानत हई तोहरे सब जनी मंगवाए मंगवाए खाए हयू, तब्बे नहीं आवत हयू। रहि जा, हमहीं आवत हई, रुकी रहा। बूढ़ा मिली हैं कुकुरिया भगवान कसम, बूढ़ा मिली हैं कुकुरिया भगवान कसम। हाँ? बूढ़ा मिली हैं कुकुरिया भगवान कसम, सुख से जिए नहीं दिए भगवान कसम, सुख से खाए नहीं दिए भगवान कसम। का कहिउ मोटको? अरे मोरी मैया रे, बुढ़िया कहाँ से आई गए दादा? हम कुकुर होई रे मोटकी, कुकुर होई। अरे अम्मा, हम तुहका नाही कहत रहन, हम तो चटकीला के बूढ़ा का कहत रहन, चटकीला कहत रहिन ऐसे। अच्छा, उ कुल छोड़ो मोटको, ई बताओ, ई समोसा के मंगाए के खाए रहा? के मंगवाए रहा समोसा? का जानी अम्मा, हम नाही जानित, हम नाही समोसा वमोसा मंगवाए रहन। तुहिन मंगवाए होबू मोटको, ई तोहरेन गुन हुए। चार समोसा मंगवाए रही, दू ठू खाए लिहे है और दू ठू एमा धरा बाय। बताओ, तुहिन मंगवाए रही ना मोटकी? अरे नाही अम्मा, या देखो हम आपन कान पकड़त हई, हम नाही मंगवाए रहन समोसा फमोसा। अच्छा, तू नाही मंगवाए रही, तो एकर माने छोटकी मंगवाए रही का? छोटकी, ए छोटकी, मझली। का हुए अम्मा? का हुए के नानी? ई बताओ तोहने समोसा के मंगवाए के खाए रहा? अरे अम्मा, हम नाही मंगवाए के खाए रहन समोसा फमोसा। महू नाही मंगवाए रहन समोसा अम्मा। मोटकी कहत बाय कि हम नाही मंगवाए के खाए रहन। तोहरे दुनो जनी कहत है कि हम नाही मंगवाए के खाए रहन। तो का हम मंगवाए के खाए रहन? होए सकत है बूढ़ा। का कहिउ मोटको? हम कहन अम्मा, हम का जानी के मंगवाए के खाए बाय। तोहरन हाथ भर के जीभ बाय मोटको, तुहिन लाला लाला करत हो, हमेशा ललचान रहत हो, ई तोहरन गुन हुए। देखत है बहिनी, जैसे हमरेन जीभ बाय हाथ भर के, ई भतार काटी बुढ़िया जब देखो तब हमरे पीछन पड़ी रहत है। ए बूढ़ा, हरदम हरदम हमहिन का कहा ना करो, बता दीथन, हमका देखे है समोसा मंगवाए के खात? सीधे से बता दियो केहू जनी, तोहरेन दुनो जनी में से केहू मंगवाए के खाए होबू। के मंगवाए के खाइसे? केहसे मंगवाई है समोसा? बताओ ले, हम एक एक पैसा सिर्ज सिर्ज यही मा मरी जात हई, और ये सब जनी चार ठो समोसा मंगवाए मंगवाए खात हईन, पैसा फूंकत हईन, पैसा बर्बाद करत हईन। अरे घरा दुआरवा बिलवाए देवैया हयू, आए? जा बूढ़ा तूढ़ा तोहर खटिया निकरि जाए, दू ठो समोसा के ताई इतना आफत मचाए हईन। तू का भुनुन भुनुन किहे है रे मोटकी? हम कुछु नहीं कहत हई बूढ़ा, जा तू नहीं दुअरवा पूछो के लइके आए रहा समोसा फमोसा। जात तो हइये मोटको, तू कहबू तब्बे जाबे, जात हई अब्बे पूछी थन। एकर इतना हिम्मत होई गई कि घर मा समोसा लाए के दीस, के समोसा लाए बाय, जाई देखी तो। अरे मोरी मैया, मार एकदम अफरा तफरी मचाए हईन बूढ़ा। अरे मोरी मैया, यस बूढ़ तो दुनिया मा नहीं देखे हई बहिनी। अरे मोरी बहिनी, एतनी कंजूसिन, एतनी कंजूसिन कि कंजूसी के हद पार होई गए। एतनी कंजूसिन बा ई बुढ़ंची कि एकरे मारे एक चुटकी नोनो नाही केहू खाए सकत चोरी से। अरे जिज्जी, का जनी कैसे ई बुढ़िया सूंघत रहत है। अच्छा ई बताओ जिज्जी, तू ही मंगवाए रही ना समोसवा? हक ललकी भतार काटी, समोसा समोसा, जीव जार दिहु तू हमार। इतना नीक के कथरिया के तरह ढांके रहन, तब्बो बुढ़ंची देख लिहिस। हाँ? जब अकेले मंगवाए मंगवाए खाबू चुप्पे चुप्पे बड़की जिज्जी, तो भले देख लिए बुढ़िया। अरे घुंटाहो भतार काटो, हमका खाए का होत तो हम वही लागे ना खाए लिए होई। तोहरेन दुनो जनी के ताई धरे रहन दुनो समोसवा, दू ठू खाए लिए रहन और एक एक ठू धरे रहन। लेकिन का जनी कैसे बुढ़िया भतार काटी नकुनवा से सूंघत सूंघत पहुँच गईन। अच्छा चलो जिज्जी चलो, अब आपन आपन टहल देखो, नहीं जो कहूँ बुढ़िया आई गए ना तो फिर अब्बे भड़के लागे। मरी गईन बूढ़ा गढ़ैया मा, गढ़ैया मा, बड़ा मजा आवे तेरहिया मा, हो बड़ा मजा आवे तेरहिया मा। अरे मरी गईन बूढ़ा गढ़ैया मा, गढ़ैया मा, बड़ा मजा आवे तेरहिया मा, बड़ी मजा आवे तेरहिया मा। बुढ़ऊ, तुमका भगवती माई उठाई के लइके जाए, हमरे मरे के इंतजार करत हयो। अरे तो तुमका सथवा लइके जाब बुढ़ऊ, अकेले थोड़ो जाब हम। रही तो हम तोहार राज करब बुढ़ऊ। ई बताओ, ई समोसा के मंगाइस है? समोसा? अरे लाओ बूढ़ा लाओ खाई, बहुत कस के भूख लाग बा। कब्बे से हम यह सोचत हई कि कुछो मिले तो हम खाई। तू काहे जमाई पकड़े बुढ़ऊ, पहिले ई बताओ, ई समोसा लाइस है के घरा मा? अरे मलकिन छोड़ो हटाओ, चाहे जे लाए हुए, लउतिउ देतिउ खाइत हम पहिले। कहत हई बताइ दियो बुढ़ऊ, के समोसा मंगवाए रहा? अरे बुढ़िया, काहे इतना भड़कत हयू? हम नाही मंगवाए रहेन। लाओ दियो हम खाई, हमरे बहुत जोर भूख लाग बा। लाओ दियो समोसवा। अब नाही कुल करब बुढ़ऊ, समोसा खइहे बुढ़ऊ। हम कहित हन के समोसवा ई मंगाइस है, के हुए जे ई समोसवा मंगवाइस है? अरे बूढ़ा, केहू भी मंगवाए हुए, लाओ दियो हम खाए लेई। चुप्पे रहे बुढ़ऊ, कुछ न मिले तुहका। समोसा खइहे बुढ़ऊ, बुढ़ौती मा समोसा खाए के पेट खराब करे का बाय। हम कहित हन के इतना पैसा फूंक के समोसा मंगवाइस है। अरे बाप रे बाप, माई हमार क्लास लगाए बाय, अब कैसे जाबे करी? लाओ पतली गली से सरक लियई। हे, हे, कहाँ रे बनवरिया, कहाँ, कहाँ निकला है चोरन के निहाई? कहाँ से आवत है तू? कहूँ से नाही माई, गए रहेन, खेते गए रहेन। खेते गए रहे नास काटू दहिजरवा के पुतऊ, फिर झूठ बोले हमसे? अरे माई, तू काहे नाही हमार बतिया मनतिउ? खेतन से तो हम आवत हई। अच्छा ई बताओ, समोसा के मंगवाए रहा? समोसा तू मंगवाए रहा अपने मेहरारू ताई? नाही रे माई, हम समोसा मोसा नाही लाए रहेन। अच्छा तो पिछवा का लुकुआवत है रे, का लिहे है? कुछ तो नाही लिहे है माई, तू तो झूठे। तब काहे हथवा पिछवा किहे है दहिजरू के पुतऊ? का लिहे है? कुछ नाही लिहे है माई, कुछ नाही लिहे है। कुछ नाही लिहे है, कुछ नाही लिहे है। देखा जल्दी का लिहे है। अरे बूढ़ा रहे देतिउ, का लड़िकन का झोरा झंखरी चेक करत हू हरदम? फिर रहू बुढ़ऊ तू चुप्पे रहे, नहीं तो ढकेल देब जाए के वहरियन गिरबो। हाँ, एक एक पैसा हम सिरजत सिरजत मरी जात हई और तू सब जने फूके मा लागी है। देखा दहिजरा, का लिहे है हाथे मा? सपना देखत रहन महल बनावे का, ऐसे महल बने? सब जने फूके पर लागी जाबो तो पूरी जिंदगी यह मड़ई मा बीते तोहरे सबके। काहे नहीं देखौते हो, का लिहे है? लियो, देखो। अरे मोरी माई, लिपस्टिक, फेयर एंड लवली क्रीम। कहाँ पायो दहिजरवा के पूत, कहाँ पायो पैसा? अरे माई, 2 किलो गेहूं बेचे रहेन। तुमका हैजा माई लूट के लइके जाए उच्छिन गाड़ू। गेहूं बेच के मेहरारू के ताई लाली लिपस्टिक खरीदत हो, एकदम से अपने मन के होई गए हो, बोराई गए हो। अरे बूढ़ा जाए देतिउ, ले जाए देतिउ, पतोहियो का नाही शौक सिंगार करे देबू तू। बुढ़ऊ पतोहियन का तुमका बहुत ज्यादा चिंता रहत है। हाँ, ज्यादा बोले ना, नहीं तो अबे ढकेलब जाए के वहरियन पड़बो। अरे बूढ़ा, काहे पाछे पड़ी रहत हू हरदम बेटवन के पतोहियन के? काहे नाही सुख से जिए खाए देतिउ? अरे बुढ़ऊ, खाए पहिने के कोनो सीमा नाही होत है। केतनो खाए लियो, केतनो पहिन लियो, तब्बो कमीन घेरे रहत है। कौन जरूरी बाय पैसा फूके के? पेटवा जिए से काम बाय, और का चाही बुढ़ऊ नहीं के? तोहरे सब जने के निहाई हमहू होई जाई जोने दिन ना, वही दिन घर मड़ई का मड़ई में रह जाए। अरे बूढ़ा, का तोहरे मारे पतोहिए लाली लिपस्टिक ना लगावे? चुपाई मारे बैठी जाओ बुढ़ऊ, नहीं तो अबे तोहरे लाली लिपस्टिक लगाई देब। हाँ नहीं तो। दे झोरा हमका। का रे ई बताओ बनवरिया, तू ही समोसा मंगवाए रहे हो ना मोटकी के ताई? कौन समोसा रे माई? हम समोसा वमोसा नाही मंगवाए रहेन। उच्छिन गाड़ू झूठ बोलबो, तू ही मंगवाए रहे हो समोसा। अरे बूढ़ा, चाहे जे मंगवाए रहा होए, देतिउ समोसा खाए लेइत हम। ज्यादा बोले ना बुढ़ऊ, नहीं तो लाए के एकाठू ईटा पाथर भर देब तोहरे मुँहा मा। अरे मोरी मैया रे, ई हमार महतारी हुए कि काव बताई दादा। अरे माई दई दे रे, बहुत मेहनत से खरीद के लाए है लिपस्टिकिया। अब्बे ना ले जाब तो मोटकी हमका मरबो करे। काव कहो हैजा काटू, काव कहो, लिपस्टिक दई देई? अल्ले मा चला जायो, लिपस्टिक लेके आए हैं मोटको के ताई, अपने नानी के ताई, यतनी फिकिर बाय। लाली लिपस्टिक नहीं लगइहैं तो का ना जीहैं? जा भाग हियाँ से, पैसा फुकावे पे लाग हैं सब जनी। पैसा बर्बाद करत हैं, हमार घर बर्बाद करत हैं, हमरे बेटवन का बर्बाद करत हैं। हे भगवान, का जनी कौने महतारी के कोखी जन्म ले लिहन। अब तू का बैठा है बुढ़ऊ? अरे बूढ़ा, दई नाही देतिउ समोसवा खाए लेई। चुपाई मार के चला जाओ बुढ़ऊ, दिमाग हमार खराब ना किहो। हाँ। जाओ बूढ़ा, बुढ़ौती में तुहू सठियाए गए है। बुढ़ऊ का समोसा नाही खाए दियत है। समोसा खइहैं, समोसा खइहैं नानी हरन। ये बुढ़उआ बोराई गए हैं, पतोहियन के वारी से बोलत है। ले जात है झाली में बहा दिया समोसा, लेकिन खाए ना दिया केहू का। ए अम्मा जात है चूल्हा बारे, का बनाई? का बनैबू का? दाल वाल नहीं ना? दाल भात रोटी बनाई लियो, और कुछ बनाई बनाई ना, बस। अच्छा अम्मा, कै कटोरी दलिया डारी? का हो? एक कटोरी डरबू, और कै कटोरी डरबू? अरे अम्मा, एक कटोरी दाली में केका केका भरका होए, झीन भरे के तो कटोरिया बाटे। छह सात मनई खवैया हैं, एक कटोरी दाली में होई जाए? एक कटोरी दाली में तो पाँचे मनई भरका होए। हाँ तो जाओ, एक कटोरी बनाई दाल, तू ना खायू, पानी वानी पी के सोई जायू, जाओ। अरे मैया रे मैया, ई दशा देखो बहिनी बूढ़ा के। बूढ़ा के दशा का देखबू, बूढ़ा के दशा ना देखो, जाए के चूल्हा बारो। एक एक पैसा कैसे सिरज सिरज हम बटोरत हई, ओका हमहीं जानित हन। तुमका सबका कौन चिंता पड़ी बा? खाओ, पियो, पहिनो, फूको, कौन मतलब बा तोहरे सबसे? तू सब जनी तो एकदम फूके मा लागिन हयू। सोचत हयू कुल खाए पी के पहिन के कुल फूक देई, कुल उड़ाए देई। जा बुढ़ंचा, तोहर खटिया निकर जाए। यस बूढ़ तो हम दुनिया मा नाहीं देखे रहेन, जे खाए पिए का गाढ़ कइ दिए। रहा बूढ़ा, तुहिन खुश रहो। ए झिनका ए, एक कटोरी दाल डारियो, एक कटोरी से ज्यादा छोड़ियो ना, एका हम बताए दी थन। अब्बे आए के हम देखी थन। जा बूढ़ा, तोहर सत्यानाश हुए। चलो बूढ़ा, जब तोहर इतनी जिद बा, अब हमरो देख लियो। चलत हई बहिनी, अब एक कटोरी दाल डारब और कुल घरन का दे दिया पहिले, कुल घरन खा लीहैं। और बूढ़ा हमका कहत हईन, तू पानी पी के सोई जाई। हम काहे पानी पी के सोई जाई? रहि जाओ बूढ़ा, आज तुहिन का पानी पियाए के सोआई। करो कंजूसी, देखी थन कितनी कंजूसी करत हयू। अम्मा, ए अम्मा! का है? अरे अम्मा, खनवा बनि गे, आओ खाए लियो। अरे अम्मा, कहाँ चली गए रहिउ? सब खाना वाना खाए लिहिन, खाली तुहिन बाकी है एक ठू। सब खाए लिहिन? अच्छा लाओ, ले आओ, हमहू खाए लेई। लियो अम्मा। ई का हुए रे झिनका? पानी हुए अम्मा, पी लियो। भतार काटो नहीं के, पहिले खनवा देबू के पानी देबू पहिले? कौन खाना अम्मा? खनवा तो पाँचे जने के हिस्सा बनाए रहेन, पाँच जने खा लिहन, अब बचिउ तू। अब तुहिन तो कहे रहिउ कि जे बचे ते पानी पी के सोई जाए, तो लियो पानी पी के सोई जाओ। हाँ? बहुत बढ़िया। हाँ, और कंजूसी करो बूढ़ा, और कंजूसी। ए बुढ़िया, और पैसा बचैबू? पैसा बचाए लियो। अरे दादा रे दादा, मजा आई गया मजा। गजब बढ़िया सबक सिखाई झिनका बुढ़ंचो का। 24 घंटा कंजूसी, 24 घंटा। अब उपासे रहिए अपना, तब पता चले कंजूसी का होत है। बुढ़ंचोन नहीं के, पेट काट काट चली रहीन महल बनावे। अहो बूढ़ा, देखत हयू, खाए बिना के हमका मार डाले हयू। आधियो देह नाही बची बाय हमार, झुराए के एकदम लकड़ी भय हन। जौन महलिया बनवावत हयू, ओमा के रहे? अरे बूढ़ा, जब खाए बिना मार डरबू, हम रहबे ना करब, तो का हमार हड्डी लई जाए के ढांक टोक के रखबू घरा मा? बूढ़ा नाही तो कंजूसी पे उतारू भय हैं। अरे बहिनी, मान लियो हमरे सब दूसरे घर के होई, हमरे सबका बुढ़िया खाए बिना मार डारिस तो मार डारिस, अपने बुढ़वा का मार डारत बा खाए बिना। जाओ दादा, जब ये अपने मनसेधू का नाही होत हइन, तो का पतोहू के होइहैं भला? वाह रे बूढ़ा, वाह, वाह। चलो बढ़िया भय, आज रात भर कोर्रा गिनो, तब पता चले भूख किस चीज होत है। आधे पेट खाना खवाए खवाए के हमरे सबके जिंदगी बिताए ले जात हइन बूढ़ा। ना जानी कहिया मरिहैं तो पेट भर का खाए का मिले। अरे जिज्जी, ऐसे दुई चार दिन ना पावे खाए का तो बस यह जान लियो मामला साफे बाय। जवानी का फूंका पड़े जाए बहिनी, ई तो बड़ा गड़बड़ होई गए। सही है बहिनी, जब देहे में जोरे ना रहे तो महला दुई महला कोने काम के। कुछ खाए पिए के ध्यान रखे का चाही। हम तो बहिनी खाली पैसवा बचावे के ध्यान रखत रहेन, न अपने ढंग से जिंदगी जियन, न पतोहन का जिए दियत रहेन और न अपने बुढ़वा का। बहुत बड़ी मिस्टेक होई गए बहिनी हमसे। अब हमें आपन ई मिस्टेक सुधारे का पड़े। लेकिन बहिनी, तोहरे सब यस मिस्टेक न करत जायु। जिंदगी एक्के बार मिलत है बहिनी, फुल एंजॉय मा रहत जायु। कंजूसी उतने करत जायु बहिनी, जितने मा घर परिवार के सबके खुशी बना रहा है। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।